ही पानी। मने आलू खोदत खोदत यही हमार जीव निकर जात है। यक्का परानी केहू खेते में नजर नाई अउतिन कि लावा लइके जाई, पानी दाना दे आई कछु, कछुओ कताई नाई। दुई जनी यहाँ हमरे पुरखिन न देई देउरान हमरे दुई जनी। वही घरहिन में का जनी का लढ़िया ढकेले के रहत है, केहू जनी के बहिरे नाई निकरे के मन कहत है। हमहिन अकेले जर कट मरि जाई यहीं बहिरे। मने बतावा ले, 2.5 बीघा ले आलू रहा बहिनी भैया बाबू लगे, यक्कौ जनी कहियो नाई देखाए परी कि लावा लइके जाई, चली जाई पनिये दे आई। बोली निकचहरे आई गवा बा। अब नाई चाही उनके दुई जनी का, मने हम बहरवा बहरवा से लई जात हई, घर में धई दियत हई, कम से कम चिपस उपस काट डारे, कुछ बनाए डारे, आपड़ पापड़ बनाए डारे, लेकिन नाही, सबके थका लाग रहत, वही घरहिन में लढ़िया ढकेलत ढकेलत का बनाए ढरिये। अब अब्बे बनाए के धई दियो ना, तो एकठू नहीं बचे। आहि रे मार बप्पा रे बप्पा, मने देख लिया चटकिलिया के अकेले बाटे, लेकिन लहुलौ लहुलौ खेतवो मई के कई डारत है। हो देखा सासो ससुर के सेवा करत है, लटा है एकदम खटिया धरे हैं सास ससुर। तवन देखा ले केतना ले चिप्स फैलाई डारत बा काट के, केतना ले पापड़ झुरवावत बाटे। अब हमरे दुई जनी कलमुही रानी है, त केहू कुछु न करे कहो। अरे हमरे जियरा गति यह गति और कुछु नहीं। हमका बोले खातिर सब तैयार रहत रहिनी। आ उनके सावन के मेकअपवे नहीं उतरे त का पापड़ झुरवइहे घामे में बैठ के। अनिया बतावा ले बहिनी, यस पापड़ झुरवावत बाटे। काव करी इतना पापड़िया झुरवाए झुरवाए के? का हो बड़की जिज्जी, कैसे मुँह बाए खड़ी अहा? हमरे पपड़िया में टुआना ना लगायु दादा, नाही त खाई त पेट झरे लागे, खरारी पकड़ लिए। अरे ये बहिनी दखिनहा हो, आज अगर उहे करे लायक होइत ना त ना कहतियो। अरे नीक मनई के पैठारी नाई बाई कौने कोने। अरे नाही हो बड़की जिज्जी, उ त हम तुमसे मजाक करत रहन, हमार तोहार त चलबे करत, तू हमका कह दियो, हम तुहका कह दी दादा, लड़ई रात आवे, बिछड़नी रात नाई आवे। हैं, वे त मजाक करते हो बड़की जिज्जी, तोहरे कसके बनाए चोनाए लियत है। ए, ये बहिनी, बनाए त हमरे कस केहू नाई पावत रहा, लेकिन का करी, कहाँ कहाँ मूड़ी डार डार मर जाई हम, इहे खेते से लौटी हई। अरे दुपहरिया बड़की जिज्जी, देवरान रानी कहाँ है? दुनो जनी नैहरे गए हैं होली खेले का? नैहरे का जइहें बहिनी, यही ससुररिये में है, केहू जनी देखाए पारत ही। अरे यार, 10 साल होई गवा बियाहे का, केहू जनी खेते के मेड़ देखे हैं, कौने कोने खेते है, कौने कोने का बैठत उठत है, वही घरहिन में उनके सावन के पोशाक नाई मिलत है। अरे बड़की जिज्जी, काहे ना निकरे के चाही? उनके पीछे पीछे हमरे लोगन का बियाह गवन भवा है। मने खियत बारी, सास ससुर, नात रिश्तेदार सब सैम्हारे है हमरे लोगन का। हमरे लोगन उनके समन से कम नीक सूख है? ए बहिनी, चमवा प्यारा उनके समन के बा, कमवा नाय। अब अपन ही समन के कमवा प्यारा रहा, चमवा नाई प्यारा रहा। हाँ हो बड़की जिज्जी, सहिए कहती अहा। पानी वानी पिए अहा कि अबहीं नाय? नाहीं त लइ आई, पी लियो। ए बहिनी, पूछ लिहू, बहुत अहै हो, अबहिन पानी दाना नाय पिए हई। जनबे करत हू, बिना नहाए धोए अन्न नाई जात मुँहे मा। त चली गयो खेते, सुबरहिन उठ्यो, चार खेप गोबर रहा, कुल कुरियावा रहा, गयो पहिले पाथ्यो, फिर गयो चार बोरिया ले आलू खोद्यो, ओका ढोए ढोए लइके गयो बगिया घरे धर्यो, आ फिर लइके आवत हई एक खैंचा आलू। अब उहे सोचत हई बहिनी, दुई बोरा आलू कहा के ना चाही घरे पहुँचायो मुड़े से ढोए ढोए के। एक्को परानी केहू जने खेते ले नकचहरे नाई गइन बहिनी। अरे हमहू त मनई होई, देखे के चाही कि नाई देखे के चाही केहू का? एक परानी खेते के नकचहरे नाई गइन। कुल आलू खोद खोद बहिनी कहा के ना चाही, बोरिया भर भर के, भर भर के मुड़े से लाद लाद के पहुँचायो सब। तमन कहूँ दोनों जनिस की आवत बा होलिया, नकचहरे आए गे बा, तनी चिप्स उप्स काट लेतू, पापड़ वापड़ झुरवा लेतू। हो मुँह बिचकाए के बहिनी, अरे घरे का काम कम रहत है, इहे करत करत संझैया होई जात है, कब चिप्स काटे, कब काव करे, मोलऊ आई जाए। अब तो बहिनी जमाना आए गे बा मोलऊ के हो। अरे त ए बड़की जिज्जी, जब करतबवा ना रहे त मोलऊ मनई खाबे करे। अब अपने हथवा से बनाओ, बनाओ खाए वाला स्वाद अपने लोगन का रहा है, अपने लोगन के हाथ में करतब रहा, रुपया पैसा के कमती रही है, त कुल गुण माई दादा सिखाए रहिन है, वतना करतब सिखाए के तब पठाए रहिन है। अब के माई दादा वैसे अहैं बड़की जिज्जी, कहे के नाय चाही, अब के बिटियन के करतब नाई है। अब त शुरुए से देख लियत ही रुपया, दुई के जगह आठ पावत हिन, तब कहाँ से करतब रह जाए? हाँ बहिनी, सही कहत हऊ हो। अपने सवनिया कठन्नी पाई, त वहू में खर्चा चले महीना महीना के। त उहे कहा बाय ना, अब के माई दादा सुकुवार कई के पठावत हिन, लेकिन वनही जवन सुकुरवे आवत हिन ना, वनहिन के गुणगान हुअत बहिनी, कहे के ना चाही। उ त बतिया खैर सही है कहत हऊ बड़की जिज्जी, लेकिन का करा जाए? चला छोड़ा हो बड़की जिज्जी, जैसे अपने सबन के बीत जाए वैसे ही ठीक है। आजकल जनबे करत हो, केहू से भी तो नाई मिले मिलावे आवत है। चलो बड़की जिज्जी, बिना नहाए खाए तो, बिना नहाए खाबो पीबो न करबो, नहीं तो दादा कहबो करी त खाए लियो जिज्जी, खाना वाना तो हइये है जिज्जी। अबहिन खावे का हम कहूँ ला फैलाए दी, तनी झुराए जाई, कड़कड़ होइ जाई, धूप होत है बढ़िया चटकोरे। चलो जिज्जी, तुहूँ आपन नहाओ, अब गुस्सा थोपो जिज्जी, खुश रहा करो। अतना नीक सूक रहू, लेकिन उहे कहा बाय ना, शरीर भेलभेलई होइ जाती है तोहरो चिंता चिंता में। का करी हो बहिनी, का करी? चाहे जतना करी घर से बहरवा ले ना, कउनो नाव न जस का कुछु नाई बहिनी। कहा के ना चाही ना, एक्को परनिये ऐसे पनिया नाई पूछतेन। चाहे दिन भर ही गड़िया पटक डारी खेतवा में, लेकिन केहू परानी ना कहिए ला लेके जाई एक लोटा पानी दे आई, पी के उछिंदी कोलिया पहुँच जाए। हमन तोहरे बड़कऊ हैं, उनका तो जनबे करत हू लगन गोहनुआ है मैं, वह नहीं सबन का लइके ढुआवत हिन बहिनी। का करी हम अकेले, काव काव करी, कहाँ कहाँ करी बहिनी, एक्को कुछ हमसे धरत उठावत नाई बनती है, जान ले चटकीला बहिनी। ए बड़की जिज्जी, का करबू, का करबू बड़की जिज्जी, अब जैसे परा वैसे काटो, और का बताई। अब तक सास ससुर रहीन बूझत खात रहीन ही, अब और आई गए हैं। चली हो बहिनी, हमहू तनी पानी दाना अपने हाथे लिहे त मिले का है। बड़की जिज्जी, अब करो बेटवा के बियाह, और लाओ पतुआ है, और पानी दाना सब पूछे है। बहिनी, दुई जने के मानन जानन बेटवा खान पतुआ खान लइके आया, उनके दुई जने उछिद्दिर कइ दिया त है, वनही एक जने और बाकी हैं, वनहू उछिद्दिर पहुँचाए दई हैं। अरे बड़की जिज्जी, अच्छा चलो, पियास लाग होए, गटई झुरात होए। हाँ बहिनी, चली पानी दाना करी हो। ए बहिनी, भैया बाबू लगे, हमार जेठान लागे पड़ुअसन के। अरे दादा, बेचारा काव काव करे, इनके तो बिपता बड़ा खराब है, दुर्दशा। लेकिन हे बहिनी, हमका का जात है, हम तो किस्मत के रहेव नीक, अपने सास ससुर के रहेव अकियल, एकलौती पतुआ राज करत है जब से ये घरे परी है। सैया आई न जात हलिया के त्योहार पे, गोझिया के बहार पे ना। हो रजऊ आई न जात होली के त्योहार पे, गोझिया के बहार पे ना। सासु लावे गोझिया गुलगुला, सासु लावे गोझिया गुलगुला, ससुर बैठी बैठी जियवे, ससुर बैठी बैठी जियवे, ससुर बैठी बैठी जियवे। हमर मनवा बा बहुत उदास पिया होलिया के त्योहार पे ना। सैया छुट्टी लइके आई जाता होलिया के त्योहार पे, गोझिया के बहार पे ना। ननद कई के ससुर झगड़ा करे नैहरे में रगड़ा, करे नैहरे में रगड़ा, करे नैहरे में रगड़ा। हम अकेले, ओ हम अकेले करी तोहर इंतजार पिया, होली के बहार पिया ना। सैया आई न जात होली के त्योहार पे, गोझिया के बहार पे ना। आहुतई होलिया देवर लगे बुढ़ावा, आहुतई होलिया देवर लगे बुढ़ावा। हे भौजी हमसे खियल न ले तू रंगवा, हे भौजी हमसे खियल न ले तू रंगवा। अरे ये भैया छुट्टन हो, आवे दिया होलिया, रंगई ना खियलब, कन्हैयो खियलब तोहरे सथवा। आवे दा, आवे दा, ए भौजी, सुना कहाँ कहाँ लगाउब तोहरे रंगा। कमर लगाउब या लगाउब तोहरे गलवा, कमर लगाउब या लगाउब तोहरे गलवा। ढूढ़िए में डारब भौजी, सुन ला, ढूढ़िए में डारब भौजी ललकाई रंगवा। हे भौजी होलिए में बुढ़वा लगे देवरा। अरे जा भैया, तोहार बड़का भैया आवत हैं, तू हमरे ढूढ़िया में ललका रंग डारे, मैं तोरे गड़िया में डंडा डरी हैं। ए भौजी, काहे डरुआवत हऊ बड़का भैया के नाव लइके? अच्छा, हमका जाए दियो, रोका ना, बहुत पियास लाग बा जोर से। इहो ना कहबा मेहरारू से कह दिए एक लोटा पानी लाए के दे दिए। अबकी बड़की जिज्जी कहे के नाय चाही, अबकी तू हमहू के सिखाए दिहू बनावे का। अदबदाई सासू अम्मा कहत रही, लेकिन आवत रहा ना, यही के मारे बहुत खिचखिचात रहे हम बनावे के ताईं बड़की जिज्जी। अरे मुँहा गुना करे रहबू त कुल सिखाई दियब, जब गड़िया टेढ़ करे करे फिरत रहबू त का सिखाउब? ए बहिनी, भैया बाबू लगे, आ तोहरे सबन का अगर होलिया के चीज खाए के होए ना, त चला आवत जाए, तोहरे लोगन खातिर बनाई लियत है, ज्यादा मेहनत ना करत जाए तू सब ही। बस इहे हमार वीडियो देखा करत जाओ, इहे कृपा बनाए रहो। बाकी एक से एक तो हम खुद ही तोहरे लोगन का बनाए बनाए के खवाए देब होलिया पे। आ जवन जवन खाए के होए बताए दियो कमेंट कइ कइ के, बनाए रहब सब। हाँ, होलिया में जरूर देवरन साथे होली खेल ले जाए बहिनी भैया बाबू लोग। अपने अपने भौजी के खूब नहुआया, चोलिया भिगावत जाया। और अगर न भिगावत जइहे तो हमरे लगे चला आवत जाए, हमार सैया विदेश हैं। जवन जवन खाए के होए पहिले ही से बताए